छोटकी दुलहिन? हे अम्मा, एक ठो खुशखबरी बाय। कवन खुशखबरी दुलहिन? हे अम्मा, आप दादी बने वाली हैं। चला, बहुत बढ़िया बा दुलहिन। बड़की पतोहिया के हमरे दुई लड़िका है, और मझिलकी को दुई लड़िका है। तुहूँ के भगवान नीके सूखे दुई ठू दइ दियते, तब जान लिया हमका कवन कमी रही। हे अम्मा, सब कहत रहे कि फलाने बहू के लड़िका ही नाहीं हुअत है, लड़िका ही नाहीं हुअत है। अब देखियो अम्मा, हमरे केतना नीक के लड़िका हुअत है। अरे दुलहिन, सबका कहइ दिया, ऊपर वाले के जब आसन डोले तबै मनई के लड़िका बच्चा होइहैं। हे अम्मा, सबेरे सबेरे दुआरे निकरि जाई त जे देखे उहइ ताना मारे, कहे फलाने बहू के मुँह त नाई देख लिहा। अब अम्मा हमरे लड़िका होइ जाए त हमहू के सब नीक कहिहैं। ना अम्मा ना। और का दुलहिन? अरे दुलहिन, कहे त दुनिया बहुत कुछ कहि दियात है। हाँ, सब आपन आपन नाय देखतिन, दूसरे कहे त पहिले कूदी रहथिन। लेकिन दुलहिन, भगवान जब जेका देइहैं तब्बै हुए। लेकिन हे अम्मा, तू कब्भौ कुछ नाई कहिउ हमका। नाहीं दुलहिन, का करे कही, हम तो जानते हई कि भगवान का जब दिए के रहे तब दियबै करिहैं। अच्छा हे अम्मा, बहुत खुश हयू ना? और का दुलहिन, खुश तो हइये हई, काहे ना खुश रहबै? अरे भगवान हमका एक नाती और दइ देइहैं, बढ़िया गाँव भर मा सठौरा बटवाउब, लड्डू बटवाउब, डीजे बजवाउब, और सबका बलाए के दुआरे सोहर गवाउब। हाँ, जब हमरे होइहैं नतियावा तो सोहर गवाउबई हो। जब हमरे होइहैं नतियावा तो सोहर गवाउबई हो। हे बहिनी घरे घरे लड्डुआ बटाउबई तो डीजे बजवाउबई हो। हे बहिनी दुआरे पै सोहर गवाउबई तो लड्डू बटवाउबई हो। अरे बड़की जिज्जी, हम तउ कही एकरे कब्भौ लड़िकइ न होइहैं बझिनिया के। तवन हो देखा जिज्जी, यहू के लड़िका होइया बा। अरे मझिली, हमरे त विश्वासइ नाहीं हुअत बा कि यहू के बझिनिया का लड़िका हुए वाला बा। हे जिज्जी, हमका लागत बा बुढ़िया के पट्टी त नाहीं पढ़ावती बे कि तउने बुढ़िया हमका और माने लागे। का पट्टी पढ़इहैं? पट्टी पढ़ाए पार पइहैं? कहूँ दूसर कुछ हुआ लुकवाई लेइहैं। अरे पेटवा में लड़िकवा रहे त बहरवा आए, का भितरिया ना चला जाए। सही कहिउ जिज्जी, झूठ बोल के केतना दिन ले बचिहैं, एक ना एक दिन त सामने अउबै करे। हाँ, और का, जौने दिन 9 महीना पूर हुए, वही दिन खुदे बूढ़ा के पता चली जाए। आ जहिया बूढ़ा जान जइहैं कि झूठ बोलती रही, वही दिन इनका डंडा लइके खदेरिहैं। अच्छा हे अम्मा, तनी बिट्टी उट्टी के लगे फोन कइके बताइ दिया कि तोहरे भौजी का लड़िका हुए वाला बा। तौने अम्मा अबहिन से काजर वाजर पारि के धइ लिहैं। अरे दुलहिन, बिटिया हमार सुने त बहुत खुश हुए, एक गोड़े नाचे। हाँ, कहे हमरे भौजी के लड़िका होइया बाटे, बढ़िया तगड़े में नेग चार पाउब, दौड़तइ चली आए। अच्छा ठीक बा अम्मा, अब तू बैठा, हम जाई भीतरी, हम जौन करे के होए करी। चला बहिनी, बूढ़ा हमार खुश त जान लिया पूरी दुनिया खुश। अरे अम्मा, छोटकी का कहती रही तुहसे? अरे बड़की दुलहिनिया त बड़की अम्मा बने वाली है। बड़की अम्मा ना त छोटकी अम्मा बनावे जात है। हे अम्मा, छोटकी झूठ बोलती बा तुहसे, लड़िका वड़िका नाहीं होइया बा ओकरे। नाही, नाही, का करे झूठ बोले? बाय तबै त कहती बा। अरे अम्मा, यतना दिन से लड़िका वड़िका हुअतइ नाहीं है, सब ताना मारत है, त उहै सोचे हुए कि लावा झूठे फुरै कही, तौने कम से कम सब हमका माने त लागे। यही के मारा झूठे मूठ कही अब, और ओकरे लड़िका वड़िका ना होए बझिनिया के। चुप रहा दुलहिन, काहे ना होए? अरे कौनो जरूरी बा कि पहुँचते भर मा भद्द से निकाल के धई दिए? अरे 2-4 साल खेलिस, खाइस, करिस, धरिस, और अब लड़िका बच्चा हुए, उमर समय भई बाटे। आ झूठ का करे के बोले? तू जानतू ना अम्मा, हमरे सबके लड़िका बच्चा है, तो हमरे सबके आदमी रोज खाए पिए वाला चीज लइके आवत है, चाट, समोसा, जलेबी, चाउमीन, और ये सैती खरबूजा, और देखत हऊ मलाई वलाई बिकाए आवत है रोज, ओका कुल खरीद के दियत हऊ, फल फ्रूट कुल मंगावत हऊ। तुहू लावत हू त हमरे सबके लड़िका के दियत हू, हमरे सबके आदमी लइके आवत है त हमरे सबके लड़िका के दियत है। उनके लड़िका बच्चा हइये ना है त पउबइ ना करती। अब अम्मा यही के मारा दिमाग लगाए बा छोटकी, सोचत बाटे कि लड़िका हुए के बहाना कइली, तौने हमहू का नीक नीक चीज खाए का मिले। जानिउ अम्मा, अब रोज बहाना मारे रहिहैं, कहिहैं हमरे लड़िका होइया बा, हमार करिहाँ पिरात बा, हमार गोड़ पिरात बा, हमार मूड़ पिरात बा, कहूँ कहिहैं हमार हेई पिरात बा, कहूँ होई पिरात बा। ऐसे ऐसे अम्मा रोज बहाना मारे रहिहैं, आ काम वाम करिहैं ना। आ हे अम्मा, कहिहैं हमरे चक्कर आवत बा, हमरे कमजोरी बा, हमरे ताई अनार मंगावा, हमरे ताई सेव मंगावा, संतरा मंगावा, खरबूजा मंगावा। आ वही डिलीवरी के बहाना अम्मा नीक नीक मंगाए मंगाए खाए। यही के मारा उ तूसे झूठ बोलती बाय। फुरई रे पतोहिया। और का अम्मा, चाहे देख लिहू, अब्बे 10-15 दिन बीते दिया बस, ओकरे बाद इनका नाटक चालू होइ जाए। और 9 महीना बाद अम्मा चाहे तू देख लियो, कुछ न होए इनके, कुछ। खाली वह खाए पिए के ताई बहाना मारती हैं, टहल न करे के पड़े और नीक नीक खाए के पाई। अच्छा चला चला ठीक बात है, तोरे सब जनी बहुत आवत है। ना होए लड़िका, उ तो 9 महीना बाद पता ही चले ना, समनवा तो आए, कहूँ भाग तो जाए ना पेटवा मा से लड़िकवा। अरे ते अम्मा, जब पहिलवा कुल सेवा कराइन ले, कुल नीक नीक खाइन ले, तो बदियम तू जानिन के काव करबो? हाँ, तो अबहिन काव करी? अबहिन का हम डॉक्टराइन होइ गई कि हम चेक कइ लियब लड़िका बा ओकरे कि नाई ना? अरे अम्मा, तुहू जैसी बाटी, जमाना कहाँ से कहाँ पहुँच गा, आ तू यही खटिए खटिए बैठी रहि जाबू। हम तो कहत है अम्मा, अल्ट्रासाउंड करवाइ दिया, वहमा पता चलि जाए लड़िका बाय कि नाई। अरे अम्मा, एकदम 100% पता चलि जाए कि लड़िका बाय कि नाई इनके। कहाँ हुआ है अल्ट्रासाउंड? अरे अम्मा, आजकल अल्ट्रासाउंड बहुत जगह ही होत है, चाहे जहाँ कराई दिया। त लइ जा तोहन दोनों मिला बिहान कराई ला अल्ट्रासाउंड। त पैसवा दिया अम्मा, बिहान लइ जाई कराई लाई। पैसा? का हुआ पैसा? त का हुआ अम्मा, हमार बप्पा बैठा है, वैसे फ्री में अल्ट्रासाउंड कइ देंगे। कुछ ना त अम्मा, 1100-1200 लागे अल्ट्रासाउंड करावे में। 1100-1200? अब हक, हमरे 11 रुपया ना है ना, अल्ट्रासाउंड हुए चाहे ना हुए। तब अम्मा पता कैसे चले कि एकरे लड़िका बाय कि नाई बाय? अरे 2-4 महीना के बाद खुदे पता चल जाए लड़िका बाय कि नाई। का पेटवा में भीतरिया में ना चला जाए, बहरवा आए। हाँ, हम जान जाबे, हम पता लगाई लिया। जा तोहरे दूनो जनी अपन काम करा, ज्यादा दिमाग जिनी लगावा। देखा था जीजी, बुढ़ंचा बात ही नाई मानिन, वही छोटकिन के वारी हईन। आज नाई मानी बुढ़िया त नाही सही, फिर दोबारा प्रयास करा जाए। हाँ। 8 महीने बाद। हमरे बड़की और मझिली कहाँ कि छोटकी के लड़िका नाय होइया बा, उ बहाना मारत बा। तवन हो देखा बहिनी, वका त ढींढा अस पेट निकरा बा, पूरा जैसे हड़िया। हमें त लागत बा जैसे एक ठू नाय, चार चार लड़िका ओकरे पेटवा में है। 8 महीना में बहिनी जवन तंदूरा पेट निकरा बा। हाँ, पूरा गौंवा जानी का बहिनी खबरे छोटकी पतोहिया का लड़िका होइया बा। कहाँ हमरे दुइ जनी कहती रही कि अम्मा हो, झूठ बोलती बा, लड़िका नाय बा ओकरे। आप सबकी दुआ से बहिनी, हमरे छोटकी पतोहिया के लड़िका होइया बा, 8वाँ महीना लाग बा, 2 महीना के बाद एक लल्ला और आई जाए हमरे घर में, बढ़िया धूमधाम से सोहर गवाउब, डीजे बजवाउब, लड्डू बंटवाउब। हाँ बहिनी, कुल हुए धूमधाम से। आयो बहिनी सब जनी सोहर गावे। हमका त लागत बा बहिनी, वही सवनवे भदौना में होए लड़िकवा। हाँ, जब कन्हैया जी जन्मा रहे। भादों के रैन अन्हियरिया, बिजुरिया चम चम चमकई हो। हे बहिनी जनमे है कुंवर कन्हैया, बधौआ भला बाजई हो। हे बहिनी मोरे घरे जनमै कन्हैया, बधैया भला बाजई हो। अरे छोटकी, बुढ़िया त एकदम फूल के घुघुरी होई गई बा, जब से लड़िकवा ओकरे जनाए लाग। अब त बुढ़िया एकदम धूमधाम से बरही मनाए, लड्डू बंटवाए, सोहर गवाए। अरे मोरी मैया रे मैया। तब का जीजी, जैसे अपने सबके बेटउआ के भवा रहा, त बुढ़िया खर्चा किहे रही, वैसे यहू के बेटउआ हुए त खर्चा करे बुढ़िया। अरे बहिनी, बुढ़िया बीसन पच्चीसन हजार खर्चा करे, ऐसे थोरो थोरे में निपटाई दे। हे जीजी, इनका दुल्हा त कमाते ना एक्कौ चवन्नी, बस यही खेती बाड़ी में जवन कई दिए, कई दिए। अब बाकी वही दिन भर घूमत है गाँव भरे में। एक चवन्नी पैसा त बाय ना उनके लगे कि बूढ़ा मन से मांग के खर्चा करिहैं। उहै अपने सबके आदमी जौन कमाए कमाए पठवात है, वही मा के बुढ़िया उड़ाए। और का बहिनी, डिलीवरी हुए पता नाहीं नॉर्मल डिलीवरी हुए कि ऑपरेशन फपरेशन करावे के पड़े, वहू में दुनियन खर्चा लागे, 50-60 हजार के धक्का जाए। अरे मोरी मैया, जेतना कमात है अपने सबके मनसेधू, सारा पैसवा बुढ़िया उड़ाई दे वही के पाछे। सही कहती है जीजी, बुढ़िया अपने सबका भिखारी बनाई दे। हम तो कहत है जीजी, कौनो दिमाग लगाउ तू, और यका हियाँ से खदियारा जात। अपने सब ना खदियारा जात, यही बुढ़िया से खदिरवावा जात। हाँ, ना हियाँ रहत, ना रुपया खर्चा हुवत, और ना अपने सबका कुछ करे के परत। सही कहत है, नाहीं जैसे अपने सबके लड़िका भरे है, तो खाना वाना बना के दियती रही, कपड़ा उपड़ा छांटत रही अपने सबके, वैसे वहू के करे के परे। उनके लड़िका कुल तो बहिनी ठीक है बा, लड़िकन का हगाए हगाए धई दई है, कहिहैं चला लंगोटिया साफ करा। के साफ करे बहिनी? अब तो हमार लड़िके बड़ा बड़ा होइ गए, हमरी बड़ी घिना लागत है, छी, बे, बे। और का जीजी, मान लिया मैं छोट मोट रही, कई दिही, कई दिही। अब अपने सब बड़ी बड़कवा होई के चली उनका कपड़ा छांटी, उनके लड़का का हगा मूत साफ करी, यह कौनो नियम हुए? तब का रे मझिली, सही है कहत है, चल बुढ़िया के भड़कावा जाए, और बुढ़िया खुदे भगाई दिए वका, पावा जाए छुट्टी। हाँ, हाँ, चला, चला दीदी, चला। अम्मा, हे अम्मा। का बा दुलहिन? अरे अम्मा, तोहार दिमकवा उमकवा कुछ काम करत बा कि नाय? कि एकदम से दिमकवा में छेद होई गवा बा? का भवा? काहे के हमरे दिमकवा में छेद होई जाए रे? कहो अम्मा, ई बतावा, ओकर ढीढ़ा अस पेट निकरा बा, एक्कै दुई महीना में डिलीवरी हुए, और जानती है आजकल डिलीवरी में केतना खर्चा लागत है? अरे मनई बिकाए जात है, बिकाए। आजकल ऐसे लड़िका आसानी से नाय होई जाते, जैसे अब तोहरे होई गए, हमरे होई गए। आजकल बड़ी दिक्कत हुआत है, और नॉर्मल गदहरा कभो होबे नाय करते जल्दी से, वह ऑपरेशन करावत है डॉक्टर। हाँ तो का भवा, अब नॉर्मल हुए चाहे ऑपरेशन करावे पड़े, कैसो कैसो तो पार होबे करे ना। अरे बूढ़ा, तोहरे अकिलिए पाथर पड़ गवा बा, पार तो होबे करे, लेकिन ई सोचा कि रुपयवा केतनी खर्चा हुए। अब रुपयवा खर्चा हुए तो हमा का करा जाए सकत है, अब लागे तो लगाइन का परे ना। आखिर जब लड़िका होइया बा तो कैसे कैसे तो पार कराइन का परे। कुछ ना अम्मा, एकदम सहजे उपाय बाटे, अगर ओका कई लेबू ना तो जान ले तुहे एको चवन्नी न खर्चा करे के परे और न कौनो हेडक रहे। और का अम्मा, चुप मार के छोटकी के पठाई दिया नैहरे, वहीं चली जाए, अपन वहीं डिलीवरी उलीवरी पार होइ जाए, जब नीके सूखे पार होइ जाए तब लियाई लाई। का रे, ई का कहत हा तोहन? गाँव दिया से टोला पड़ोस का मनई नाते रिश्तेदार सब काव कहिहैं, और मेन बात तो ओकरे नैहरे वाला काव कहिहैं कि केस मनई रहे एकरे घरा के, दिनन के नकचानी बाटे तो पठाई दिहिन नैहरे। चुप रहा अम्मा, कहि दिया कि हमरे हियाँ सजबई नाय करते। हाँ, अपने आप चली जाए। और का अम्मा, इहे जान लिया, 60-70 हजार नाय लाखन रुपया खर्चा हुए डिलीवरी में। चुपाई मार के इनका पठाई दिया नैहरे, नाय कंगाल होइ जाबू जौन एक एक चवन्नी बचाए है उन्हन चाटी चाटी। फूरे पतोहिया, 1 लाख खर्चा होइ जाए। और का अम्मा, जौन प्याज रोटी खाए खाए बटुअरे है, गाड़ी गाड़ी धरे है रुपया, एक्को पैसा न बचे, सब हुर्र। तब फूरा एका पठाई दी नैहरवा। और का अम्मा, पठाई दियाबू, जान ले सब चीज छुट्टी पाई जाबू। वही नैहरे जाए, ओकर माई दादा डिलीवरी करावे, पैसा खर्चा करे, आ जब पार होइ जाए त लिया ले तिनची एक आध दुई महीना खोए त पढ़ाई जाए त। का बताई बहिनी, 10 रुपया हमार खर्चा होइ जात त 3 दिन ले हम सोइती नाय। आ 1 लाख रुपया कौनी में खर्चा करबे? एनहन सही कहती हैं, पठाई दी, चली जाए वही नैहरे, वही डिलीवरी उलीवरी पार हुए त वही लागे एक दुई महीना के बाद लेके आउब। अम्मा जवन हमरे सबका समझावे के रहा समझाई दिहन, अब जवन करे के होए तू ही करा। और का अम्मा, अब्बे हमरे सब जाए के कहबे त यह कहे कि हमार बुढ़िया, हमार मनसेधुआ, हमार बुढ़वा कुछ कहते नहीं ना, हमार जेठनिए बहुत हमसे जरत हिन तबे कहती हैं। नाही नाही, तोहरे सब जनी कुछ न कहियो, हमहिन के जवन कहे के बा अब कहबे। हाँ अम्मा, पठाई दिया, जान लिया बहुत फायदा में रहबू। अच्छा कहाँ बा छोटकी, जाई यही लागे हम कही। हमरी जान अम्मा टिबुलिया पे कपड़ा उपड़ा छांटे गई बाटे, तब ना देखेन भर के लइके जाती रही। अच्छा जात हई, जात हई, इनका नानी हम खदियरी के रहबे। जाए वहीं अपने नैहर डिलीवरी उलीवरी पार करावे, के इतनी रुपया खर्चा करे, हाँ नहीं तो। अरे छोटकी, बुढ़िया तो लाग गए अपने सबके सिखाए में। अब्बे देखा, सझवा खदियर के रहे। और का जीजी, चली जाए, रुपयवो बची जाए, अपने सबका कुछ कराई के ना पड़े। हमरे भए नंदलाल हो, चली आना ननदिया। हमरे भए नंदलाल हो, चली आना ननदिया। सूती का कपड़ा ना लाना मोरी ननदी, नना मोरी ननदी। दुलहिन। का अम्मा? कब्बा से तुहैं हेरत हई, तू आइ के हियाँ कपड़ा छाँटती हयू। अरे त अम्मा काव करी, खाना वाना बनाएन, फिर बर्तन माँजेन, बहारेन, चौका लगाएन, त देखेन बड़की जिज्जी के कुल के दहरन के कपड़ा भीग धरा रहा, और मझिला जिज्जी कुल लड़िकवन के, और बड़काऊ के धरा रहा, जिज्जी धरे रही, और वनहू के रहा, त हम कहेन लावा टिबुलिया चलती बा, लइ जाई छाँट के फैलाई दी। अबहीं अठवे महीना चलत बा अम्मा, हम कहेन जतने टहली करबै, वतने जान लिया ठीक रहे। ओकरे बाद अम्मा 2 महीने के बाद डिलीवरी होइ जाए, नान का लड़िका रहे, री री हरदम करे, त कहाँ ज्यादा टहली कर पाउब। उ सब ठीक बा दुलहिन, हम तो कहत हई ना, तू चली जा अपने नैहरे। अरे अम्मा, ई काव कहती हयू? सही कहत हई दुलहिन, अपने भैया का ना अपने बाबू का बलाई लिया, अब चली जा नैहरे, वहीं डिलीवरी पार होइ जाए नीके सूके, तब वही लागे आयु। नाही अम्मा, हम नैहरे कैसे जाबे? जानती हउ न, हमरे भाई हैं न भौजाई हैं, बाबू रहे वनहू चला गए एक साल पहिले, वह हमार माई अकेला बा, कैसे हम जाबे ओकरे ऊपर भार बने? अरे दुलहिन, महतारी हुए, नीके सूके पार कई दइहैं, ओकर टेंशन न लिया, जा चली जा, वहीं पार होइ जाए तोहार। नाही अम्मा, हमरे नैहरे बहुत गरीबी बा, हमार माई कौनो खान मेहनत मजूरी कइके अपने पेट भर लिए, वह बहुत बाटे, हमरे डिलीवरी खर्चा कैसे उ देखी पाए? अब का करी दुलहिन, हमरे हियाँ पहली डिलीवरी सजबई नाई करती, जानियो, तबे कहत हई, जा चली जा वहीं। जानत हई दुलहिन, बड़की पतोहिया के जब पहली डिलीवरी रही, 4-5 महीना बीता रहा दुलहिन, 8 महीना बीता, कैसे कैसे नौवाँ महीना जैसे लाग डिलीवरी के टाइम में आए, तैसे दुलहिन लड़िका सब खराब होइ गवा। अरे बड़ी परेशानी भई रही दुलहिन, तब से हम बहुत डराई थी। हे दुलहिन, तू चली जा अपने नैहरे, वहीं डिलीवरी उलीवरी होइ जाए तो आयु। हे अम्मा, जवन भगवान हियाँ है, उहे भगवान वहूँ है। जवन हुए के रहे, तवन होइ जाए, चाहे हियाँ रहब, चाहे हुआँ रहब। हमें कुछ भी हुआ अम्मा, लेकिन हम नैहरे ना जाब। जानिउ अम्मा, चाहे हमार सुख से बीते, चाहे दुख से बीते, नीके बेकारे कैसे न कैसे यहीं जवन हुए, तवन पार हुए। हम नैहरे ना जाब अम्मा, माई हमार अकेल बा, हम ओकरे मूड़े भार बनई ना जाबै। यहीं हमार नीके बेकारे पार होइ जाए अम्मा, हम नैहरे ना जाबै। ऐसे बुढ़िया से कुछ ना होइ पाए, ए नहीं तो। सही कहत है जीजी, ई बुढ़िया कौनो काम का नाई ना। अब्बे अपने सबसे झगड़ा करे खोल, त जवन काँव काँव करती। चल, ई बुढ़िया से कुछ ना होए, अब दूसर दिमाग लगावे के पड़ी। का भय अम्मा, चली आई मुँह बनाई के? अरे हम तो जानत रहन ना कि तुमसे कुछ ना होई सपरे। एक काम करा अम्मा, देवर जी से कह दिया कौनो बहाना मार के और पहुँचाए आवे नैहरे, ना तोहरे बस के बाय वाय ना ओका भगाऊ। हाँ अम्मा, अब अगर ना भगौबू ना, ना अपने नैहरे जाए, त जान लिया तोहरे जीव के होइ जाए गति। धाई जाबू चेकअप करावे, अल्ट्रासाउंड करावे लेके जाए के पड़े, फिर पिराई लागे त फिर एम्बुलेंस बुलवावे के पड़े, फिर अस्पताले में जाए के पड़े तुहका, और पैसा जहाँ जहाँ पैसा लागे पैसा खर्चा करे के पड़े। यह जान ले अम्मा बहुत परेशान होइ जाबू। और का अम्मा, देवर जी आवे आज संझा के, और उनसे कह दिया कौनो बहाना मार के एक पठाए नैहरे। चला ठीक बाटे, आज बेटउआ आवे तब वही लागे कही, अब कह दिया का कौनो न कौनो जुगाड़ लगाए के पहुँचावे नैहरे। बतावा बहिनी, यतना हम कोशिश करन, लेकिन ई नैहरे जाए तैयारे नाई होती बा। रहे नानी, आज हमार बेटवा आवे, त इनका जरूर खदिरवाई देबै। किया का खदियरत है माई? अरे भैया आई गया, वही तोहरे मेहरिया का और किया का। हमारी मेहरिया का कहाँ खदियरक बा माई? अरे माई, तै काव कहत है, हमरे कुछ समझई में नाई आवत भाई। हम ई कहत हई बेटवा, तोहरे मेहररुआ के अठवा महीना पार होई गा, नौवा महीना लाग गवा बा। अब आजा बिहान में डिलीवरी होई जाए। अब हम जानत हई बेटवा कि तोहरे लगे एक्कौ चवन्नी बाय नाई फूटी कौड़ी। अब आज काल देखत हा डिलीवरी सिलीवरी में केतना दिक्कत ही रहत है, ऑपरेशन फपरेशन करावे के पड़त है, पच्चीसन, तीसन पच्चीसन हजार का खर्चा पड़ी जात है। त का भा रे माई, भैया वैया कमाए के दियत है ना, पैसवा धरे है, तब आपन करे कैसे कैसे? हाँ, उछिन्नी गाड़ू, अपना त कुछ कमात धमात हइये ना है, वनन कमाए कमाए दियत है, बटुअर बटुअर धरे है, त चली उड़ाई दी तोहरी मेहरी के पीछे। अरे त अम्मा, भैया वैया बाहरे कमात है, त हम घरा करत हई ना, खेतिया बरिया त संभारी है, खेतिया बरिया का अनजवा सब खात पियत है कि नाय खात पियत है? का तू तोहर मेहरिया नाय खात है, हाँ? उन्होंने कुल खाई लियत है। अरे, खेती बारी में केहे कुछ नाय बैलू रहत, जे रुपया कमाए के दियत ओकर बैलू रहत है। अब कई साल होई गए, यही घर में बैठा है, कहूँ मजूरी धतूरी नाय करते कि 100-50 लाए के दे दिया माई का। त माई कहाँ से तोहरे मेहरी पीछे लगाई है रुपया, हैं? बिहान का वनहन ताना मारे कि हमरे सबका कमाई है कुल लुटाई दिही बूढ़ा। तो हम का करी माई, अब इतना जल्दी तो हम कमाई न पाउब कि एक महीना में 20-25 हजार रुपया कमाई लियब। कमाए उमाए जाए जरूरत ही नाहीं ना। तू एक काम करा बेटवा, जाए के अपने मेहरी का कहि दिया कि चली जाए अपने नैहरे, वहीं डिलीवरी उलीवरी पार होइ जाए, तब आराम से आए। का रे माई, कैसे नैहरे वका पठाई दी? वह वकै माइन तो हई अकेले, ना ओकरे भाई है, ना भौजाई है, ना बाप बा, एक्को पैसा कमाए वाला केहू बाटे? कहाँ से वनके सब डिलीवरी पार करिहैं? तब छिन्नी गाड़ू तू रुपया कमाए के धरे है, हाँ? धरे है खजाना हम? कुल तोहरे मेहरी पीछे चलब लगाओ, डिलीवरी पार करब। कल्ले पहुँचाए आवा नैहरे कौनो बहाना मार के। ना तू खदिया दिया और तोहरे मेहरी का खदिया दिया, जाना कि नाहीं? जा जल्दी, कौनो दिमाग लगाए खदेर वका। ठीक बा माई, जब सब जनी यही चाहत है तो जात है। हमार मेहरारू कहती रही कि खेती बारी में जिन भीरा, जा तुहू दियस परदियस कमा, दुई पैसा अपने लगे रहे, तब सब पूछे नाहीं, केउ पूछे ना। आज उहे वकई बतिया सच होई गए। मलकिन हमार कहा माना, तू चली जा अपने नैहरे और डिलीवरी पार होई जाए तब वही लागे आयु। केउ नाहीं जानत बा, त कम से कम तू त इतना जानते है कि हमरे नैहरे का स्थिति बाटे। हमार माई कौनी खान अपने गुजारा करती बा, जान लिया उहे बहुत बा। आ हम चली जाब त कैसे हमार माई हमार डिलीवरी पार करे? एक मारा त हमार माई बाबू आपन कुल खेत बारी बेच दीन, आ बेच के हमार बियाह कीन कि तौने बड़े घरे रहे, हमार बिटिया सुखी रहे, हमरे सब ना रही तबो ओका कौनो दिक्कत ना हुए। हम नैहरे वैहरे जाब ना, नैहरे जाब त उहे नून रोटी पियाज रोटी खाए के मिले, हमरे लड़का के विकास रुक जाए, हम ना जाब नैहरे वैहरे। अरे मलकिन, तू जा नैहरे, चाहे डिलीवरी हुए चाहे ना हुए। हाँ, हमें लड़का चाहबे नाहीं करी, लड़का ना हुए चले, लेकिन तू जा नैहरे। अरे ई का कहत हा? तोरे घरे वाले ना साथ दिया था तो कम से कम तू तो साथ दिया। कैसे साथ दी हम तोहार, हैं? जब हमरे घरे वाले हमइन का नाहीं रहे दिया था तो कैसे हम तोहार साथ दी? तू ना जाबू तो हमार माई हमऊ भगाई दे। जा मलकिन, तू चुपाई मार के नैहरे चली जा, वही जैसे नीके बेकारे पार होए पार किहियो। नाही, तू चाहे जितना कहा, हम नैहरे जाब ना। हमार भगवान जैसे नीके बेकारे पार करिए, यही पार हुए। हाँ। हे भगवान, इतना कोशिश किहन तबो ई ना आई गए। कुल करम कई डरान बहनी, लेकिन डैनिया गई नाई नैहरे। यही एकदम बियाह डाल के बैठी बा। सोचत रहन चली जात, छुट्टी पाइत, हमार कुल खर्चा बच जात, लेकिन एकदम धनवान बैठी बाटे, जाती नाई ना। अम्मा, ए अम्मा, आई गयू? का आय? लड्डू लाए हयू? हे अम्मा, कहत हई, दिन भर दौरा करत हू, गोड़वा पिरात होई, लावा मीज दी। चलिन जाए हमरे आँखी के सामने से, नहीं मारब एक लात जाके बहरिया परबू घप्प से, हाँ? ए हठिनिया, 50 दाईं तैसे कहन कि चली जा अपने नैहरे, चली जा अपने नैहरे, तब तई नहीं जात है। अब बहुत होई गवा, आज तनिका हम भगाइन के रहबै। ए बड़की, छोटकी। हाँ अम्मा, का आय? का आय अम्मा, का आय? ए बड़की, मझली रे, जा एका बिया गो झोरा झंखड़ी जितना सामान हो कुल निकाल, निकाल एका खदेरी हियाँ से, जा वहीं अपने नैहरे डिलीवरी पिलीवरी पार करे। ओके अम्मा, you are right. जीजी रुकी रहा, अकेला ना ला पाबू, हमहू का आवे दिया। आज तनिका हम खदेर के रहबै। ले अम्मा, ले आयन। ला, ला, बहाई दिया करे खोपड़ी पे, लइके जाए अपन झोरा झंखड़ी। ए भाग, निकल जा कल्ले हमरे घर से, और दोबारा नजर ना आयु, जब ले डिलीवरी पार ना हो जाए। अरे नाई अम्मा, ऐसा ना कहा, हम अपने नैहरे ना जाब अम्मा, हमार अम्मा बहुत गरीब हईन, कैसे हमार डिलीवरी हुआँ पार होए? सामान कहाँ हुआँ से पार होए, हमसे वैसे मतलब नाई ना, हमरे घर से तो चली जा। जात है कि धक्का मार के भगाई। भाग, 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 भाग हमरे घर से भाग। अरे अम्मा, हमका ना भगावा। अम्मा, हमका ना भगावा। इनका ना भगाई, यहीं रहे हमरे खोपड़ी पे चली, पचासन हजार खर्चा करी इनके पाछे। चलिन जायु। गए, चली गए। अरे अम्मा, बहुत अच्छा काम किहियो। चला अम्मा, छुट्टी मिली, तोहार कुल पैसा बच गा। और का, चली गा, टेंशन खत्म। जब से काल वका भगायन, तब से एकदम घोड़ा बेच के सोई थी। आहा, क्या आनंद है। ए अम्मा, गोड़ धरी, ए अम्मा, गोड़ धरी। ई का रे, तोन्हन कहाँ जात हया? ए अम्मा, लड़कन के छुट्टी भई बा, जात हई नैहरे, एक महीना बाद आउब। महू अम्मा, एक महीना बाद आउब, जब लड़कन का स्कूल खुले तब। ए, दोनों मिला इकट्ठे चला जात हया, आ हम कैसे घर से बहरे संभारब? काव करइन का बा अम्मा, बनाई खाई लियो, भैंसी चारा पानी कराई दियो, अपन चैन से सोइयो। अच्छा हे जीजी, चला जल्दी, ना बसा छूट जाए। जात हई अम्मा, टाटा bye bye, see you, come you again. ए मोरी माई होए, अब का होए? वहू भगाई दिहन, एन्हन चली गइन। अब कैसे हम टहली करबै, कैसे बनाउब खाब, कैसे गोरू बछरू संभारब? माई हो, अरे बप्पा हो, अरे भैया रे। अरे माई, का भा रे? अरे भैया, अरे भैया, सबेरे से लइके एतनी जून ले टहली करत करत हमार करिहाँव टेढ़ी होई गए। और कहाँ गई बड़की भौजी, मझिलकी भौजी? अरे वनन भतार काटी चली गई नइहरे, हमका अकेले छोड़ के। अरे भैया, अगर हम जानत ही होइत इन्हन भतार काटिन धोखा दई के चली जइहैं, तो तोरे मेहररुआ भगाए ना होइत। कम से कम उ रहत, तो घर क कमवा कई लियत, तो हम बहरवा क देख लीत। लेकिन भैया, इन्हन हमें चढ़ाए बढ़ाए दीन, हम इन्हन के चढ़ाए में लाग गएन, ओका भगाई दिहन। अब हमरे जीव का गति होई जात बाय। भले भवा, बहुत अच्छा भवा। हाँ, तोहरी जाती आज हम ड्यूटी पे ना जाए पाएन। अरे मलकिनिया रहत रही, तो टाइम पे सबका नाश्ता, पानी, चाय, खाना, सब कुछ बने के दे दियत रही। आज देखत हई सब झुरात है वैसे। सबेरे खाना मिल जात रहा, तो हम ड्यूटी चला जात रहे। आज यही खाना के चक्कर में हमार ड्यूटी छूट गए। अरे भैया, अरे भैया, हमसे बड़ी गलती होई गई। पतोहिया के लगा फोनवा लगावा, छोटकी पतोहिया के लगा लावा, हम माफी मांग ली, और कह दी दुल्हन चली आवा। अच्छा, इतना बेइज्जती कइके ओका खदेरे हउ, भगाए हउ, यैसे उ चली आए? उ आए वाए ना माई। अरे बेटवा, तू फोनवा लगावा, भैया हम माफी मांग लिया भाई, चाहे हमें ओकर गोड़वा पकड़े के पड़ जाए। अरे भैया, पतोहिया के बुलाए लिया हमरे, चाहे जितना खर्चा होए हम खर्चा करबे, ओकर डिलीवरी पार करब, लेकिन बुलाए लिया भैया। अरे भैया, कुल घरे भूखन मरी जाबा। बना लिया, फिर कहा। लाओ। हाँ, कहा बूढ़ा, केथू का फोनवा किहे हयो? यह जाने के ताई कि बची है कि मरी गयन? अरे नाहीं, हमार पतोहिया, ऐसा जिन कहू। अरे हमार रनिया, ऐसा ना कहा। का कैसे कही बूढ़ा? ए दुलहिन, हमसे बड़ी गलती होई गई, तुहे भगाई दियन। हम तुसे हाथ जोड़ के माफी मांगत हई दुलहिन, हमरा गलती के माफी करा और चली आवा अपने घरे, हम भैया के पठवत हई। कहो बूढ़ा, पूरे गांव में हमार बेइज्जती कराए दिहु, हियां तक के हमार मौसी वौसी जानी गई, हमरे मौसी के बिटिया उटिया इतनी घमंडी हैं, वनहु सब जानी गई, वे सब हमका ताना मारती है कि तुअर बुढ़िया त तहका मार के खदियर दिहिस, भगाए दिहिस। गांव के मनई सब थूकत है, ई गजब बूढ़ी बाटे, एकदम दिनन के बिटिहनी भई रही, वका भगाए दिहिस। पूरे गांव में गंधान बा सब, आ तू कहती है हम चली आई, हम ना आउब बूढ़ा। हाँ, इतनी बेइज्जती तू हमार कराए है बूढ़ा, हम आए ना सकित। अब हमार नीके बेकारे यहीं पार हुए नइहरवै में। अरे दुलहिन, गलती के माफी करा, तोरे जेठनियन के बहकावा में आई गए रहन, एक मारा तुम्हें भगाया नहीं। तू चली आवा दुलहिन, अब तुम्हें कुछ ना कहबै। पहिले वही है बतिया सोच ले हुआ तू बूढ़ा, हम आउब आउब ना, अब जैसे हमार पार हुआ यही पार करब। अरे पतोहिया चली आओ ना, हम मर जाब टहल करत करत। ए बूढ़ा, हम ना आउब, जब तू हमका ना भाव, हम तुमका हुआ बे, मरा चाहे जिया। अरे राम हो, जवन किहन वही के फल मिलत बाय। भतार काटिन चढ़ाए बढ़ाए के हमका छोड़ के चली गई। चल बुढ़िया यही मर। No, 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 no.